भौजी? अरे, इहे बात, आज सुषमा सरपना का चकर चकर ताकत हुई इधर उधर। अच्छा, चुप रहा। लड़कवो आए बा कि नाहीं? हाँ, लड़का नहीं आए होई त हम ना जाबे, हाँ, नहीं। हाँ, लड़का आए, धीरे धीरे बोला, चालू ना है। अच्छा, धीरे धीरे प्यार से बोलू और सबकर गोड़ धइलू। अच्छा, सबकर गोड़, खाली लड़कवा गोड़ रखब, काहे जिंदगी उनके साथे बीती का और सबके साथे? हाँ, तू तो माई हो हमार ने। और नहीं, हमार स्वामी पति परमेश्वर है, चला। हाँ, चलो। और चकर मकर लखब कि ऐसे एक जने के लखब? का करे, केहू के जिन लखू तू। कौन जरूरी केहू ठीक बा, के लखे? खाली लड़कवा के लखब बस। ओके, ओकरे वही देखब। हाँ, ऐसन जिन करे ला, बेइज्जती करवाई दू, जा। हे भौजी, यही लागे देख पसंद आई जे रुपये उपये दे के पैसा कौड़ी छेक दुहू। हाँ, और क्या? और इधर बुलाए है ला ना। कहू छेना मंगाई ली, हमें देखवारी आए ना तो बिस्कुट 5 रुपये के 20 मंगाई अरे ली। चल तू, तू छेना तोर मुहाई बाटे। हाँ, चुप रहा। अबे तोर भैया भौजी के आवे लागी नहीं रस ना तो पहले से दुइ दिन पहिले से फ्रिज में आके छेना बर्फी रखाई जाई। अरे बहिनी, चल तू, तू तो जैसे लाग अबे बियाह होई तो है, अबे ना हम परवारी देखे, पता पसंद करे ना करे। सुषमा घरे के तो काव जानबू। ज्यादा बोला जिन, हुई सुषमा घरे कह दी। इतना नीक का लड़का। ये भौजी, का? इन लोग कितना टाइम नहीं चला दी घरे का? नहीं आवत है। अरे, तो लड़ी। अरे भौजी, तो पता है। नमस्ते, नमस्ते। बैठ जा बहिनी यहीं पे। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार हो। नदी गाड़ू, एहरन देखा, माल ताल तोहार एहर, ओके का ताकत है यार? ओके पैबा ना यार, सपनों में खोजबा ना पैबा, उ दूसरे खोइए बा। लेकिन बहुत टाप है इन्हें। टाप ओके देखबा कि एका देखबा? अरे बहिनी, सम्हारा अपने देवर के, कहीं कह के अपन कहीं बहिनी। ए बहिनी, तोहन कैसन हल्ला करे है? कुछ ना बहिनी, कुछ ना। ई लड़किया ठीक बाटे, लेकिन तनी शर्मात मारत ह। ये भौजी। हाँ। लड़किया तो बहुत ठीक बा, लेकिन बड़ी शर्मात काहे बाई? अरे बड़ी हंसलोक बा। हंसलोक हो तो हंसक चाही, कैसे भी इसी से मुंह बनाओ, अरे तो शर्मात का कर, तोहरी में चले कचर कचर कैंची मती मुंह चलावे। अबे पहली लड़की उला जाई। कारण बहुत तेज बाटे लड़किया। आ तेज जब घरे में हंसे बोले में तेज रहे कि अब सबके सामने चले उ नाची। अरे भैया, पनिये पी लेता, कहन कुल माछी लागत है। अच्छा हाँ भौजी, पनिया पी ले। ला भौजी उठावा। ना, हम ना पियब भैया। ला भौजी उठा तू। ला पी ला, तू पिया। खा ला हो बहिन, खा। अरे खा तू ने। नहीं, हम खाब ना, हम पनिया भले पी लेबे, लेकिन खाब ना। दान बने। ला तू खा बहिन, बहिन। नहीं, खा, खा, हम खाए ही। नहीं, हम पानी पी ले है, पानी पी ले है। हमें ना जमते बिस्कुट उस्कुट। मारा एकदम सिसमाछरा बा, काव नदी के गाड़ा एकदम जैसे पाही ना आवत है कब। बस करता ना पइबा तो एकदम से पूरा खाइए बा प्लेटवा का बेइज्जती कराइबा, पेट जैसे लागे कि ला, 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 ये घोट जा, ये घोट जा। ऐसे बहिनी कहा था, जब लड़की है तब तोहन पसंद है बा। हाँ, अब लड़की एकदम पसंद बा। हाँ, तब तोहन अच्छा, हाँ, पसंद बा। हम बतियाई, ठीक ना? अरे भैया, बतिया ले, पहले उनकर वाली सुना। ए बहिनी, तनी जा चाय पानी की व्यवस्था कर दे। हाँ, जाते तनी चाय पकौड़ो वकौड़ो बनाई दे। हाँ, हाँ, हाँ। चल आवा तब बतिया ले तू ही। पूछ ले जो हाँ भैया, जो अटकी बची बात होई ना, हाँ। जा दोनों गुड्डी गुड्डा मिल के अपन का बतिया गुड्डी गुड्डा ही बतिया लेना जवन पूछे। अच्छा, ये बतावा, तू कै तक पढ़े हो? हम इंटर तक पढ़े हैं, एक दहाई दो इकाई। हाँ, चला ठीक बा। आप बतावें कई तक पढ़े हैं? हम? हाँ। हम बीए करे हैं। अच्छा, बीए करे हैं। बीए में कई दहाई कई इकाई होत है? एक दहाई जीरो इकाई। अच्छा, अच्छा। अच्छा बतावा, तोरे गिनती आवत है? हाँ। कई तक? हमरे गिनती आवत 100 तक। हमरो क ख ग घ 100 तक, 11 तक आवत है। और यार, हैं? हमरे ने? हाँ। हमरे ABCD आवत है। हमरहू ABCD के, A for apple, B for ball, C for girl, D for dog, हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। हमरी कुल आवत है। हाँ, हमरो कुल आवत है। ए, हाँ। हम तुम्हें पसंद है, पहले बताओ। एकदम पूरा पूरा पसंद है। और इसे सही बा, हमरे खाना बनावे आवत है, रोटी, जोन्हरी की रोटी, बजड़ी की रोटी, दूध, दही, अरे कुछ जानत है। हम कहत रहे कि बात सही बताई, तू बताई सही सही ना? हाँ, बताओ। तोरे मम्मी कसम बा। हाँ, हाँ, ई कहत रहे तू, अच्छा तो कै बॉयफ्रेंड पटाए रहू? बक, बॉयफ्रेंड के बात जिन कर, तू गिनती ना कर पाई। भौजी, का? बहुत होई गया। हाँ, सही है। बहुत होई, सही ना है, चल घरे चल। का भय भैया? बहुत खराब है रे। चल, चल। अच्छा, ई बतावा, तू कैसे पटाए रहा? हम? हाँ। हम सवी सावित्री है। अरे बहिनी, हमार देवर एको लड़की ना पटाए, एकदम सीधा साधा है। हम पटाए रहे पहले। पहिले छोड़ देहे, अब बियाह करब, अब तोहार होई के रहब। नहीं भैया, चल। का जानी पटाई हिन, छोड़े हिन कि पकड़े हिन, का जानी। हाँ, नहीं, तू चला, चला। बियाहवा कैला, ऐसे मत करा। देखा, ऐसे करबा त गोड़वा पकड़ ले, बियाह कैले ना आए थे। हमरे घरे वाले ना, हमार भौजी कही, देखा, ई मामला हरदम खराब कर देता। तू करा, हमसे बियाह कैला, हम अब जैसे नहीं, मैं भौजी रे, इनके सेकंड हैंड गाड़ी हमें ढूंढी ना है। हम देखा, अपन आदमी तो आई बनाए, दूसरा ना बनाए, हाँ। तो बहनी, हमरे देवरवा कलरवा पकड़, पुरानी दर अच्छा, पैंटवा पकड़ लेत है। जब तू अब हाँ से इतना उछाल मारत हऊ, हमें लग पहले कितना मारू। अरे भैया, शादी उनके बुलावा ना, हम चली घरे। बुलावा अगुआन के, ई तरह अगुआन करावत ही ना, सब अगुआन के हम ठेल देब, हरिया चली जाए। बुरा है मेरा पति। बतावा, देवरे हमरे जिंदगी एकदम बेकार कर देने शादी कराई के। अच्छा, चल। ऐसे मत करा, कहा था, ऐसे मत करा, ऐसे मत करा। अरे, तनी होरी तोरे लाज ना लाज, देवरवा हमरे पैंटिया खोल देत हऊ। देखा, देखा, हम तो आई का अपन जेठान बनाई, देखा, अगुआई ऐसे मत करा, हम सच्चाई बोल दे, कवन बगत कह दे। चुप रहा, चुप रहा। कोई बतावा, ए, हाँ, का भो? अगर लाई घरे जलील करे खोले तो मत बुलाओ, समझ में आया? अच्छा, हाँ, भौजी, बहनी। सुन ला हमरे। सुना, ऐसे लड़की में बतावा बेटा, ना। चलाओ, घर चलाओ। पैंट उठा। देखा, अगुआइन ऐसे ठीक ना बाटे, जान। तोहे हम कहे रहे ने। अच्छा, ई बतावा अगुआइन, हाँ। हम उन सच्चाई पूछत रहन, हमरे मम्मी से बढ़ के थोड़ा उनके और कसम देवाई रहन, मानत है हमार माई निपुर गई बा, लेकिन हम सच्चाई बता दे, कहत हन बियाह ना करब, कहे खाली 10 बॉयफ्रेंड पटाए है। अरे राम, झूठ बोल दिए हो तू, काहे ना? अब जाए दा, हमसे गलती जिंदगी के सवाल रहा ना। दूसर कौनो लड़का अपने गाँव में सेट कराए दू ना। चला, अच्छा, अब आज के झूठ बोल दे, कुल फेंक फेंक के बोल देबे। अच्छा, चला, ठीक बा, अब दोबारा कौनो रिश्ता आई ना, हाँ। तब तोहरे भौजी से बताई देब, आई बात समझ में? ठीक आ बा। तनकी अपन मुँह बंद करे रहा। हमार भौजी पूछी ना, तब कह दू कि का नाम से, लड़कवा के लड़किया पसंद ना करे से लड़कवा के। अच्छा, ना। ठीक बा, तोहार भौजी जब निकलिहे ना, जाए कौन गाय चाय पानी में, उनसे जाए कह दू, भौजी, वो इमरजेंसी फोन आई रहा है कि उ लोग चला गए ना। हाँ, ठीक बा। ना, सच्चाई जिन बताऊ ना, जानते हो भौजाई केकर होत हिन, तब हमें रोज गरियाई बोली, हाँ? चला, अच्छा, ठीक बा। हाँ, ठीक बा। तब चलत हई हम। नमस्ते। हाँ, हाँ, खुश रहा। ठीक बा, दूसर रिश्ता लेके आओ हमरे बिदा नगद के लड़का। जा दो, ऐसे मोट के गदहा है, ऐसा रहा भैंसा है, सो से हम बियाहवा ना करी दहिया रखना आती से, वैसे भले चला गए। अरे भौजी, इतना छिनरा, इतना छिनरा ना दिगाड़ा ना, हमसे कहा है, कई बॉयफ्रेंड पटाए हो, का का करे बाटू, बियाह करबू हमसे कि ना करबू? चला अब हाँ चली लिया आए के। हम कह दा दहिया रंगनाथी बियाह ना करब, लेके गए उन्होंने। हाँ, तब तक तू झट दे कैंसिल कर दू, इतना निक लड़किया रहा। अरे चुप रहो, गधा ऐसा रहा, हमरे ला ना रहा, हम अपने जोड़ी पाड़ी के लवंडा है। गधा ऐसा रहा, चला। रहा है भौजी भी बहुत रिश्ता आई है, वहीं का बुढ़ान जात है।